देखा, सुना? हाँ, हाँ, बोला। चलू ने, जितना लड़का बच्चा, छोट बच्चा मिले ना, सबकर बूढ़ पुरनिया गोड़ तुरंते धइ लू। अरे, एकदम कहा ना, धक से गोड़वा गिर जात। अब तू का अगवा चढ़ा जाता चापे, हनिया ना पिछवा राजू। अब देखा, अब एकरे चक्कर मत रहो, ठीक ना? इसे तई दूसरा कर बात। अच्छा, अच्छा, चला। चला, ठीक बा। हाँ, बा। जिंदाबाद, जिंदाबाद। पीछे हो। हाँ, हाँ। जिंदाबाद, जिंदाबाद। चलो। काउ बताई, लकड़ियो इन्हन ना सुखान बाटे। एक ठे जेठान हइन, खाली बनाए बनाए खटिए पे दा, बस खाली खइहें। और उनके चार पाँच लड़किया हइन, उन्नो के चली हमहीं देखी। कम से कम लड़किनियो ना आए उतनी। अरे यार, इनके पता न काहे छोड़ते तुरंते लाइटिंग तेज कम हुए लागत। लॉक कर। लॉक करे तब यार, जूम करे लागे। नॉर्मल से का बढ़ाओ। रेडी, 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 चला, चला। ई ना कहिहैं कि लावा का बोल जात है, तनकी गैस वैस भराई देई। बतावा ला, गैस वैस भराई देतिन त जाड़ा ठंडी में कम से कम मनई झट से त खाना बनावत। और दुनिया भर के कहिहैं तीन चार प्रकार के सब्जी बनवा, तीन चार प्रकार के सब्जी बनाई चली, सब जनी चापे खाली बैठ के घरे में बस, और कुछ ना। का बताई, हमार बुढ़िया बा, बुढ़िया कुल लकड़ी लगावत हिन, आ निपुर जातिन तबो, तबो हमरे जिंदगी में काश उजियार होइ जात। इहे मन कहत अदकी अइहें ना, सीधवे कहि देब हम अलगे रहब। अगर वो दहिजरू के नाती अलगे न रहिए ना, हम अलगे होइ जाब अपन लइका बच्चा लइके। का बताई, लइ जात है हाली हाली तोड़ के, आज रोटी सब्जी बनाई, वो सबके इहे देबे बनाई के, सब अपन उहे हुरिहैं। जीतेगी भाई, जीतेगी। हमार नरंगुआ जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। देना है तो अरे भौजी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। भौजी, पा लागी। हाँ। खुश रहा, खुश रहा। तनी ध्यान दू। मतलब खड़ी हऊ का? हाँ, उहे तो हम कहा ही जात रहे। देखा बहिनी, हम तो एकदम खुला बात करब। हाँ, बोला, बोला दीदी, एकदम दिल से बोलू। अगर हाँ भौजी, तब खोल दे, मतलब, ये पा। भौजी, तब खोल दे। का हो? अँखिया खोल के देख ले, ई निशान जौन हो। अरे, मतलब, ओटवा खोल के दू। हाँ। अच्छा, सुना पहिले। हाँ। देखा, अदकी हमरे मालिक अइहें ने, हम अलगे होबे, हम्मे कॉलोनी देवाई दहू, लैटरिन देवाई दहू। अरे बहिन, तो एकदम बिंदास रहा, हाँ। तोहे कुल चीज मिले, कुल चीज, बस खाली हमें ऐसे कहीं जितावा। देखा, तोरे जो हो जो ना रहा, शौचालय ना रहा, उहो देव, खेते में ना जाए पड़ी, हाँ, भट्ठा ओरी। हाँ, अब तू रुका, चुप रहा। देखा, काकी, बहिनी, दीदी, चाचा, नानी, काका, जितना जने होए। हाँ, कहो, हमार नानियो नाना ये वोट मतलब देवे? नहीं, दीदी, बहिनी, चाची, दादा, दादी जो हैं, अच्छा। और तोरे जो पड़ोसी हैं, कहीं वोट भाग नहीं से, ठीक ना? और तू अरे भैया, हम पड़ोसी उड़ोसी के भरोसा थोड़ी ले, पड़ोसी हमरे मत में ना बाटे। जो तोहर पटीदार हैं दादी मोरी। हाँ, पटीदार के भरोसा ले ले। हाँ। और एकदम देखा ना, वोट कहीं गवा नहीं चाहिए, समझी ना? चला, ए बहिनी सुना। हाँ, हाँ, बोला। हम तो देबो करब, लेकिन हम अपने मालिको से देवाई। अगर न देंगे ना, तो अंगूठवे काट देबे। अरे, तू टेंशन जिन लो, एकदम टेंशन फ्री रहा। एक बिनती और बा हमसे, हमार तोहसे। हम अड़मा रहा तो कैसे ठिकाए, के प्रचारवा करे, बतावत है। तो एकदम चाप चढ़ा। कहो, ई नेट वाला पहने हो का? अरे, तोहे देखाई भी दे हम पहने। हाँ, ऐसे, हाँ, ए, हाँ, नेट के दादा, अब्बा गाड़ियाँ तोड़ दे, तोहार जो नेट, नेट बहुत दिखत है। ए, भौजी हो, तो जात है, तनी देखा, ध्यान दे, बढ़िया से ना। तनी निसरो। बहिनी सुना। हाँ, हाँ, बोला बहिन। एक ठे और हमार बिनती बा। देखा, हाउ जौन कोटेदरवा नदी काड़ा बा ना, और का बोल जात है? पहले नहीं बोले थे। सुना, हाउ जौन कोटेदरवा नदी गाड़ा बा ना, खाली हमही दुनो परानी के बाटे राशन में ना, और अदकी हम नाम कटवाए देब और हमार राशन कार्ड जरूर बनवाए दू बहिनी। एकदम। ए भौजी, का हो? ध्यान दे रहू ना तनी, हैं? अरे, एक तो हई गबर गबर बोलबा कि तनकी हमहू बतियावे देबा? हाँ, बतिया ले। चुप रह यार, बात बीच में आई हो, टपो परत है। चुप रह, ज्यादा नटाई मत कर। हे बहिनी। अबे तै सारे का बारे बोलते रे? मेहरारू हमार में तोरे का तकलीफ होत बा? बे, सारे नहीं तो समझ में ना आवत खाली बात। हाँ। सही लाड़ करे रहा तूने। ए बहिनी, बताई ने? हाँ। हमार अतकी ने को राशन कार्ड जरूर बनवाई दहु। अरे हमरे तो एकदम चार चार पाँच पाँच गदेला हैं, आ हमरे घर में खर्ची आटत नाय, कम से कम राशनवा पाइब तबो तो हमार लइका बच्चा ढंग के खइहें। टेंशन जिन ले, तू एकदम बिंदास रहा, तोहर एकदम कुल एकदम फ्री। चला भौजी हो, ठीक। का देखा, हो? तोहार कुल सुन। ओहो, ई कौने बकचोद के लिए आए हउ साथे? हरदम भौजी, भौजी कहत है। भौजी हो, हाँ। तोहार कुल सुनब। हाँ। लेकिन जब दई देबू तब। हाँ हो, हम देबै। नाही पे चौकी ऐसे भौजी तोहे कुल दइ देब। जी हो। रुक जा, फिर से। भौजी हो। का? तोहार कुल सुन लेब, हाँ। लेकिन जब एक बार दइ देबू तब। का हो? अरे मतलब ओटवा, ओटवा। ओटवा बहिन, ओटवा। हाँ, गलत मत समझू। हाँ। चला, अच्छा, ठीक बा, हम लोग जात ही ना। ठीक बा, ठीक बा, जा। चला हो। हाँ, चला। हाँ। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। सुरेंद्र बाबू जीतेगी। जीतेगी। रेडी। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। हाँ? नगुआ लेन तोका शर्म लागत का? अरे नहीं यार। यार पीछे जा कर यार तू। का कहे बा? जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। सुरेंद्र की मौसी जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। सुरेंद्र बाबू जीतेगी। सुरेंद्र बाबू जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। सुरेंद्र बाबू जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। अरे, ई बता। हैं? तोका नगुआ लेन शर्म लागत का? अरे यार, काहे नगुआ लेई? नाम ले ले, समझे? अच्छा। चला, ज्यादा तो हम लोग तो अपना में कमोधन करे रहत है। जीतेगी भाई, जीतेगी। अब इनका